अरे एक से बढ़ि के एक देखाली भइया कसम से माल मोरे ससुरारी में। अरे एक से बढ़ि के एक देखाली भइया कसम से माल मोरे ससुरारी में। अरे रसगुल्ला कै फेल करत बा सढ़ुआइनिन कै गाल मोरे ससुरारी में। अरे एक से बढ़ि के एक देखाली भइया कसम से माल मोरे ससुरारी में। बड़के बप्पा, हमहू के सिखाई देते इहे गनवा, तब हमहू गाइत। अरे सरऊ, मारब अब ढमलाई जाबो कोहड़ायस, तू ई कुल गाना ना सिखो। एक ठू तो हम लाइ के झेलित बाटी और तुहू सरऊ लाइ के झेले चाहत हौ। नाहीं नाहीं बड़के बप्पा, हम्मे तो सिखाई दे इहे गनवा, हमहू गाइत बाटी। देखी कैसे गाय जात बा, हम गाय लेत है कि नाहीं। ठीक बा, तोहर मना बाय गावे के तो भाई गाओ, हम काव कही। अरे एक से बढ़ के एक देखाली भइया कसम से माल हमरे ससुरारी में। अरे एक से बढ़ के एक देखाली भइया कसम से माल मोरे ससुरारी में। अरे रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइनिन के गाल मोरे ससुरारी में। अरे रसगुल्ला के फेल करत बा सढ़ुआइनिन के गाल मोरे ससुरारी में। अरे एक से बढ़ के एक देखाली भइया कसम से माल मोरे ससुरारी में। आइत है, अब बताइत है तोहरे लोग के हम, बहुत तोहरे लोग के गाना आवत बा ना, आइत है। कहाँ है रे कलुआ? आइ गए, रुकी जा तो। अरे बाप रे बाप, बड़की अम्मा आइ गई, अब तो बचब नाई हम, बड़के बप्पा बचाओ हम्मे। चुप रह सारे, ओ मटकी भैंसिया आए का करी तुअर, चुप रहो। अम्मा काहे मारे अम्मा? झूठे झूठे अम्मा मारे ली, झूठे, हाँ, नहीं तो। झूठे मारी थे तुहें दहिजरू के पूत, तोहार खटिया नहीं करे। ई कवन गाना सीखे है रे? और के सिखाइस है? अम्मा जब देखा तब झूठे मार दी। अम्मा तो बड़के बप्पा ई गनवा सिखाइन, कहिन गाओ, तब हम गाए ना। हम कब सिखाएन है रे तोका? सारे ते झूठे इल्जाम लगाई देले हमरे ऊपर। हम्मे तोका पिटावे के इरादा बा का रे? हाँ, अब तू बदल जाता बड़के बप्पा, बहिन के तक कहे हो ना गाओ। एक से बढ़ के एक देखाली भइया कसम से माल मोरे ससुरारी में, तो हम गाय दियन। बड़की अम्मा हमार कौनो गलती ना है, बड़के बप्पा सिखाइन हम्मे, तो ही नाते हम गाए ना, अम्मा मारो ना, झूठे एक हाथ भिड़ाई दी अम्मा। तुहें भगवती माई लूट के लइके जाए, तुहें रीन्ही दहिजरू के पूत, तोहार खटिया नहीं करे, यह कुल लड़के के सिखाई जात है तुहें, यह कुल तोहरे आवत बा। नाई, नाई, झिनकुक माई, हम कुछ नाई सिखाए हैं एका। ई झूठ बोलत बाय। सार ई फंसाए दिए था हम्मे। मने बताओ, हम एका ई कुल गाना सिखाई? का रे सारे कलुआ, हम इहे कुल तोका सिखाएन है रे? त सारे झूठे हमें बझाए देथे। मार खवाए के इरादा तोहर रहत है का रे? नाई, नाई, जैसे हम तोहार आदतिया नाई जानित है, तू दूध का धुआवा नाई बाट्यो, तू कम नाई हौ, तू सिखाए होबो लड़िका के तबे तो गावत बा, नाई तो कैसे ओकरे आवत बा? हाँ, बड़की अम्मा, अम्मा ये नहीं सिखाइन है, कहा था गाओ बेटा गाओ, अब्बा तका 10 रुपया दे, 10 रुपया और आए दिन, लाओ बड़की अम्मा, तब तू ही दे दे 10 रुपया हमें। भाग जा दहिजरू के पूत, नाई अब्बा तुहें हम पीट दिया बा, 10 ठो रुपया चाही। देही भर तो जराए दिहिन है, और तोने 10 ठो रुपया मांगत है, और तू मोबाइल जौन बैठा हो, और तुहें कौनो काम नाई नजर आवत है, खाली यही उल्टा सीधा आए लड़कन के सिखैबो। भैंसिन के कोयर चलावे के बा, उ कुल तोहरे नाई देखाई, खेत नाई जाए के देखि आई, बस खाली बैठ के यही गप सड़ाका मारो, नाई जाओ कौनो दीदी बहिनी के लगे है, इनके घरे वनके घरे लुप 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 करबो, और कौनो काम तुहें नाई नजर आवत बा। बाजी के भैया झगड़ा बाजी के, अब बड़के बप्पा पिटाई जइहें, हम्मे तो मजा आई जाई। अरे सरऊ, तो आज हम जो तो पिटाने ने, तो तुही के हम पीटब, इहो जानी लियो। जाओ जल्दी से जाओ, भैंसिन के कोयर वेर चलाई दियो और खेत बारी देख के आओ, तब खाना वाना मिली, नहीं कुछ नहीं मिली। बैठ के दिन भर पसरा रहत हो और कौनो काम नाई तोहरे नजर आवत बा। यह घरे वह घरे लुब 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 खाली छिछुआए आवत है तोहरे। दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे। चला जा अँखिया के समनवा से, बहुत होई गए। अरे झिनकू के अम्मा, तू रिसियाई जाली तनिके घरी में। यतना गुस्सा ठीक नाई है, बीपी हाई होइ जाई तोहार, तब दवइया हमही करावे के परी। यतना गुस्सा नाई करे के चाही। अरे हम जाइत बाटी, हम नाई सिखाएन है गनवा यका, सारे क ई हम्मे खुदे पिटवावे के कुछ ना कुछ व्यवस्था करे रहत बाय। अरे बड़की जिज्जी, हयू घरा कि नाई? कहाँ हयू मोर बड़की जिज्जी? किया ललका बहिनी, आओ, आओ, यह घरही बाटी, आओ बहिनी, आओ। अरे बड़की जिज्जी, नाई जनतू गजब होई गए गाँव में, गजब होई गए। अरे मोर बड़की जिज्जी, बहुत गजब होई गए। काव तुहें हम बताई। का होई गए ललका बहिनी? अरे कुछ बताइबू? कवन ऐसन बात होई गए जवन तू कहत हो, कैसे बताई, कैसे बताई? का भय मोर बहिनी? अरे मोर बड़की जिज्जी, गजब होई गए। काव अब कही हम तुहसे और काव ना कही। मारिन गौवा भर के नाक कटाए के धई दिहिन मोर बड़की जिज्जी। अब तुहें हम काव बताई और कैसे बताई, हमरे तो कुछ समझे में नाई आवत बा। भइया, ई कहूँ ललकी आके हमरे पोल तो नाई खोलती बा मोटकी के सामने? नाई तो इज्जत पानी कचड़ा होई जाई। पुरबहक संघरी इहे देखे रही और कहूँ बताए न दिए मोटकी के, नाई तो मोटकी हमार जियब हराम कइ दिए। अरे का भय, बतइबू कि गजब होइगा, गजब होइगा करे रहबू? हाँ, नाई तो तोहरे लोग के कुछ बात समझ में नाई आवत है, घुमाए फिराए के बतावे लू। अरे बतइबू कौन बात है? कहूँ ललका काकी हम्मे फूलगेनवा के संघरी त नाई कहूँ देखे रही? कल्हिया हम अरहरिया में बैठ के बतुआत रहन, आ ये देखे रही, कहूँ ई न कहि दिया बड़की अम्मा से कि फूलगेनवा के पीछे कलुआ परा है, 24 घंटा यहर वहर ओका ताड़ते रहत बा। कहूँ कहि दिही, तब बड़की अम्मा तो अबहीं गाना गावे का तिलक हाथ जड़ दिही है। अब फूलगेनवा के कहानी जान पइहैं, तब तो और दुई चार लाठियो बरस जाई हमरे ऊपर दादा। निकरे के परी यहाँ से कौनो तिकड़िम लगाई के। नाई जनतिउ बड़की जिज्जी, अरे कल्हिया ना, कल्हिया पुरबहा के घरा में बड़की जिज्जी कान के कूदा रहा। तो हम कही कि बड़े जने तो नाई हुए और बड़े जने खाली जात है पुरबहा किहाँ मोर बड़की जिज्जी। अरे हम्मे तो पूरा शक रहा कि बड़े जने हुए, लेकिन भाग गइन अन्हियरवा में, पता ही नाई चला किया रहा किया नाई रहा। अब तू पूछो बड़की जिज्जी, के जाने बड़े जने रहा हुए। नाई हो ललका बहिनी, कल्हिया दिना भर तो घरही रहिन ये, कहूँ गइन नाई है। खाना वाना हम बनाए दिहन है, ओकरा में खाए लिहिन, घरही सूता रहिन, कहूँ गए तो नाई रहिन। नाई, नाई बड़की अम्मा, ये कल्हिया जब तू दुपहरियवा के तनी भर उठंग गए रही ना, अखिया तहार लाग गए रहा ना, तब बड़के बप्पा गए रहिन गौवा में घूमे। चुप रहो सरऊ, नाई अब्बा तुहें कलुअऊ उठाए के हम पटकब वही लागे छितराई जाबो तू सरऊ। छोट मोट डेहरी अनाजे के छै सरऊ खात हो हमरे, और ओकरे बाद में पतरियम छेदो करत हो। चुप्पे मारे बैठा रहो सरऊ, नाई बहरवा मिल गयो ना, तो तोहार हम दहिया अहरी दियबे तुहें। चलो भैया, बच गए, बड़के बप्पा बाज गए हैं। अब तनिक भर मिर्च मसाला लगा के न दुई चार पैकेट पिड़वाई देई, तब मजा आ जाई। हम तो बच गए हैं। ललका काकी हम्मे लागत है देखे नाई रही हमार अरहरिया बतुआत के, बच गए हैं हम। अरे झिनकू क माई, तू हम्मे एतना गुस्सा से काहे ताकत हो? हम नाई कुछ गलती करेन है, हम तो दुपहरिया भर घरही रहन, हम कहूँ नाई गए रहन, तू हम्मे ऐसे निगाह से ना देखो। हम जानित है कि तोहार पूरा शक हमरे ही ऊपर जात बा, लेकिन हम नाई गए रहन। नाई, नाई, बड़की अम्मा, बड़के बप्पा गए रहीन। दहिया भरे में तो अब आग लाग गए बाय, जान लो झिनकू क बप्पा, तू कम नाई हो, तोहरे ऊपर हम रत्ती भर के विश्वास नाई है। तू गटई काट के जब तू बोला हो तो हमें विश्वास नाई है, जान लियो। कलुआ, तै पता लगाओ, ये कब गए रहिन मिले और कैसे गए रहिन और कब गए रहिन, हम यही जाने चाहित है, तब इन्हें हम बताइत है। ठीक बा बड़की अम्मा, हम पता लगा के बताइब, लेकिन आज नाहीं पता लाग पाई। अब हम्मे पूरा विस्तार से जाने के पड़ी कि के कहाँ गए रहा, कहाँ नाहीं गए रहा, तब हम बताए पाई। अरे तो कल्लू, अगर जो तो कुछ बतायो बेटा, तो तुहूँ बचबो नाहीं, जान लियो। तोहार पोल हम खोल देबे। नाहीं, नाहीं बड़के बप्पा, हम कुछ नाहीं बताइब, तू चिंता ना करो, तुहें हम ऐसन बचाइब, ऐसन बचाइब कि जैसे दूधे में की मक्खी निकार जात बा, तोहरे ऊपर बड़के बप्पा अगर यक्को हाथ गिर गए तो हमरे जियब धिक्कार बाय। लेकिन ई कुल बात छिपावे कत्ती 20 रुपया देते हो तो नाई बताई, नाई अगर कहूँ बड़की अम्मा 40 दे दी ना तो कुल हमार मुँहा खुल जाई अपने आप, हम पूरा पोल खुल जाई और खोल के हम धई देबे भाई। सारे बहुत बड़ा बेईमान है, बज्र चोर है सारे तैं। लइ लिहे 20 रुपया बाऊ, नाई तो ई कहूँ मोटकी भैंसिया अगर जो चढ़ गए हमरे ऊपर ना, हाथी विद्वान ना, तो यक्को हड्डी बची नाई देही में की। या बड़की जीजी, अब हम चलित बाटी, अब हम तनी घरा कुछ काम पाए, हम चलित है, फिर आए तब संझा के दुई झोंक बतुआवा जाई, ठीक बा? अरे कलुआ रे, दहिजरा का पूत कहाँ मरि गए रे कलुआ? ये कलुआ, अब्बा तुहें घुरकवा थाम है, तुहें दहिजरा का पूत पूरे गांव भरे में हेल डारो, तोहार पता लता नाई रहत है। अच्छा बड़की अम्मा, हम जाइत बाटी, हमार मम्मी गोहरावत ही ना, हम तुहें संझा के पूरा रिपोर्ट बताए दिया भाई, ठीक बा? ठीक बा कल्लू, ठीक बा, तू जाओ, तू चला जाओ, जाओ, तोहार मम्मी गोहरावत ही, अब खाना वाना खाई लिहो, तब आराम से कुछ पता लगायो, ठीक बा? अरे झिनकू क माई, तू ऐसे हमें बेरुखी की तरफ से ना देखो दादा, हम नाई कुछ करे रहन दादा, हम कहूँ नाई गए रहन। तू ऐसे ताके लू तो हमार जान परान कुल हमरे चुरकी पे लटका रहत है, जान लियो। हम नाई कुल गलत काम करेन है, हम कहूँ नाई गए रहन दादा। तोहार किरिया खाए कहित बाटी हम, हम कहूँ नाई गए रहन।